ए डॉक्टर, जौन कोरोना का सुई हमरे देही में तू लगाए रहा, वका खींच के बहरे निकारो। यही लगारे बहरे निकाल दो, नहीं बहुत भारी बवाल होइ जाई आज। बड़े भारी पगलियट आदमी हो यार तुम। ऐसा कौनो टेक्नोलॉजी अभी तक नहीं आया है कि लगाया हुआ सुई बाहर खींच लेंगे। चले जाओ, सवेरे सवेरे हमारा दिमाग ना खराब करो, नहीं बात खराब हो जाएगी अभी। बात खराब होइ चुकी है। हम एका कुल कुछ नाहीं जानित। तोहार जौनी मेर मन कहे तौनी मेर ओका बहिरे करो। तू काहे के लगायो हमरे देही में सुई? मने हम तुहें बुलावे गए रहन तोहरे घर से, हैं? तू अपने गर्जी आयो, सुई लगवायो, फोटो खिंचायो, वका सोशल मीडिया पर डार के वाहवाही लिहो। तब तो तोहरे बड़ा चुल्ल उधिरान रहा सुई लगवावे खातिर। अब का होइ गए? अब सराफत से हियाँ से भाग जाओ, ना बदे हियाँ भरे में एतना सुई लगाइ देब तोहरे कि कहूँ जगह न बची एक्कौ। हे डॉक्टर, हम होई गजोधर पांड़े, हल्का फुल्का आदमी न समझ लेना। अब्बे तोहार सारी डॉक्टरी भुलवा देब, 1 मिनट नाहीं लागी, चाहे हमार घर खेत कुल बिकाइ जाए। ऊ सुई तू खींच के निकारो यही लागे, हम एका कुल कुछ न सुनब, तू काहे के लगायो सुई? का दिक्कत हो गई है पांडे जी? ऐसा है, सरकारी आदेश से वो सुई लगाई गई थी, तुमको समस्या है तो जाओ सरकार से मिलो, उससे दरखास्त करो, हमारी जान बख्शो। काहे सवेरे सवेरे माहौल की ऐसी तैसी करने पे लगे हुए हो? चले जाओ भैया यहाँ से। मने कुछ दिक्कत होइ जाए तब तोहार जीव जुड़ाई? यस है, हम नाहीं चाहित कि भरी जवानी में हमार हार्ट फेल होइ जाए, हम निपट जाई। हमार लड़किया दूसर बाप और मेहरारू दूसर आदमी हेरइँ, यही से उ सुई तू खींच के निकारो, एकरे अलावा कौनो बात से हम मनबे न करब। अरे तू कहाँ से तुराई गए हो भैया सवेरे सवेरे? काहे हमार बेड़ा गरक करे में लपटियान हो? चला जाओ, कुछ दूसर रास्ता इख्तियार करो, पुलिस के लगे जाओ, थाना कोर्ट कचहरी में जाओ भैया, वनसे भिड़ो। हमार एमहन कौनो गलती दोष नाई है, हमें जवन सुई फार मिला तवन हम लगाए के अपन फुर्सत लिहन। फिर सार हमार बतिया नाई माने के तैयार है, अपने वाली झोंके है धइ के, तैं मुँहा लगाए खींच। उ दवैया निकाल के बहिरे कइ दे, नाई गजोधर पांड़े का पितकुआ तैं देखे नाई है सबही। अच्छा ठीक है पांडे जी, आपको सुई निकलवानी है ना, चलिए ऑपरेशन थिएटर में, चलिए बाहर चलिए, चलिए ऑपरेशन थिएटर में, अभी सारा हिसाब किताब आपका हम सेट कर देते हैं। अरे पांडे बाबा, ये अस्पताले अस्पताले के बहुत चक्कर काटत हो आजकल, का बा, कोई मामला होइ गया है का? अरे नहीं दादाजी, इस आदमी से हमारा पीछा छुड़ाओ। ये आके कह रहा है कि जौन कोरोना की सुई हमको लगाया, उसको खींच के बाहर निकालो। अब बताइए, ऐसा भी कहीं होता है? ये पिछले 1.5 घंटा से हमारा एकदम दिमाग का दही करके रख दिया है। अच्छा, यहाँ तक पहुँच गए पांडे जी। इतना जल्दी तू मरबो नाई पांडे, जब तक कागज पूर नाई होई। यही से बहुत ढेर परेशान न हो, संतोख माई के घरे बैठो अपने। एक बात अउरौ तो है पांडे कि जैसे जब कुकुरे खदेरे तू कुआं में कूद पड़ो, तो महन केहू कवन गलती है? और तू ही अकेल नाई हो भैया, 80-85 करोड़ मनई सुई लगवाए बाटे, तू काहे इतना ऊक बीक होत बाटे हो? अरे छोड़ो काका, हमरे रात रात भर ऊँघाई नाई लागत। जब से खबर सुनेन है, हमें तब चैन मिली जब उ सुई ये खींच के हमरे देही बहिरे निकाल देहैं। एकरे अलावा ना हम कुछ सुना चाहित है और ना हम जानित है कुछ। अरे बौराव न पांडे, ई चुनावी झुनझुना हुए कि बजाए दे, बस तू नाचे के शुरू कर दिहो। मरे के हुआ तब तक कब का निपट गए होते हो। सुइया 3-4 साल होइ गए लागे हो। जब तक कागज पूर नाई होई तब तक तू नाई मरबो। चुनाव के चक्कर में ई सब प्रोपेगेंडा फैलाया जात है। जब पक्ष विपक्ष के पास कौनो मुद्दा नाई रहत, तब यह कुल नवा शिगूफा छोड़ देत है मार्केट के अंदर। यका कुल यह मान के प्रेम से बैठो, जाओ 9 मई का वोट दियो और रिजल्ट देखो। जैसे चुनाव का नतीजा बहरे आए, तैसे ई सारा मामला हेराय जाई, सुने न पैबो कहूँ तू। सही कहत हो काका, ई बतिया हमरे खपड़िया में आ रही, बकिर हम सोचा कहूँ अब जब खबरिया सही ठहर गए तो हम झूठै निपट जाब सारे कहिया, हमार कुल अधूरी ख्वाहिश मनही में रह जाई, एक्कौ पूर होबे न करी, तब 1000 बरिस का परियत बने से अच्छा है चली डॉक्टर से मिल लेई। नहीं, नहीं भैया, एकदम सही बात है ई। जब तोहरे ना भरोसा हुआ तो खाली जून तक अगोरो। 4 जून का जैसा चुनाव का रिजल्ट आए, ओकरे बाद कहूँ तू एका सुने के नाई पैबो, गारंटी लिख लियो यही लगा दे। ठीक बा काका, तो चलो घर ही चली सारे, कहिया हम झूठा टेंशन में आ गए रहन।